छोटकी दुलहिन, बहिनी यहाँ आइन तंची आपन मुँह घुमउतू। का हुआ बूढ़ा, का मुहानी है? ए दुलहिन, ई कहत है कि छठ पूजा आइ गए है, 1000 खाँड़ दइ देतू तो ठेकुआ उकुआ ताई सर सामान खरीद लीन जाते। सूप खरीदे के है दुलहिन, दउरा खरीदे के है, ठेकुआ पूरी सब बनावे के ताई सर सामान कुल खरीदे के है। का बताई दुलहिन, अबहीं फल वल कुछ नाई लीन बाटे, पैसे नाई बाटे 1 रुपया। पैसा नाई ना तो हम का करी? कौनो हमरे घरे पैसा के पेड़ लागे है कि तोरे सास पतोहन का तोड़ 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 रोज रोज देवा करी? अब्बे देखा तब्बे पैसा मांगे सास पतोह दूनो जनी पहुंची रही है। चला लागत है कुल खजनवा हम ही ले बैठी है। तो हमार मनसेधू कमाए कमाए इनके पूरे परिवार का खियावत जियावत है। हमरे टुकड़ा पे घर में ही पलत है। ऊपर से रोज इनका पैसा दे रही, खजाना दे रही। पैसा कौड़ी ना है बूढ़ा, जानू कि ना है? जा चली यहाँ से। हाँ, नाही तो। अरे दुलहिन, ऐसा ना कहा, बड़ी उम्मीद लइके तोहरे लगे आए रहन हैं। तू ही ऐसे कहबू, तब और के सहारा दे हमरे सबका? और कैसे कही? सीधे मुँह कहे तोरे सबके फर्क ना पड़त कौनो। जब देखा तब मुँह उठाए चली आबू, जब देखा तब मुँह उठाए चली आबू। छठ पूजा करा चाहे जौन पूजा करा, हमरे पैसा कौड़ी नाहीं ना, हमरा दे पाऊ। इनके सबके मारा 1 रुपया हमरे मनसेधू के बचत नाहीं ना। हर महीने पगार लेके आइए, कुल घरे में भसम हो जाते, घर में जुट के कुल लील ले जाते। ऊपर से पैसा का खर्चा लाग रहा था बुढ़ंचा के। आज दिवाली हुए, आज होली हुए, आज फलाना हुए, आज ढिमकाना हुए। अरे दुलहिन, कुछ हुए थोड़ा बहुत दे दिया तू ना, 2-4 हजार दिया तू, कम से कम 1500 दे दिया तू, कम से कम थोड़ा थोड़ा सामान तो आई जाते। बिना सामाने के आखिर कैसे हमरे सबही छठ पूजा करबे? का जानी कैसे करबू छठ पूजा? हमसे पूछ के छठ पूजा करे थे दुनो जनी? ऐसे पूछ के करत हो, तात जाके ऐसे पैसा मांगा। नहीं तो। अभी दिवाली आ रही है, 1000 रुपया दिया नहीं ना बुढ़ंचा का। पता ना कहाँ सास पतोह डाल दी कि 1 रुपया नहीं जनान। पता ना तर डाली कि ऊपर डाली। का ऊपर डरावत गई। अब पूरा सामान हमारे मनसेधू खरीद के लेके आया है। इनके घर भरा केवल बैठा बैठा लिलाई हम। चला के इनके सबका कमाल खाए है हम। चला, ये 100 रुपया है, ले हुए ले, और ना हमरे और नहीं ना। 100 रुपया लावा दुलहिन, उहे ले जाई। चली बहिनी, पता ना 100 रुपया में कौन सामान आए, एक ठी दौरो ना आए 100 रुपया में। बहिनी, इतनी महंगाई है, मुला अब करबे का करी? उन्हें छठी मैया जाने कैसे पूजा पाठ करी उनके हम। खाई ला, पेट भर के खाऊ धन्नो। हाँ, आज से हम भूखी है, अब 2-3 दिन तक तोहका चारा पानी न दिए आउब। या बड़की दुलहिन, ये देखा, छोटका दुलहिन ये 100 रुपया दी है, कहन बहिनी 1000 खान दे दे तू, तब पूजा पाठ के सर सामान आई जाते। मुला बहिनी, कहीं उनके पैसा ना आए, नहीं है, 100 रुपया है। का सासू अम्मा, छोटकनो 100 रुपया दी है, ये हमार तो दौरो नहीं आए सासू अम्मा। अबहीं कुल्ले सामान खरीदे गया है, अबहीं देखा आज तो लौकी भात खाए का है, लौकी वौकी कुछ खरीदे नहीं गवा है। आज तो बहुते महंग कुल सर सामान मिले सासू अम्मा, ये 100 रुपया में का आए? अब का बताई दुलहिन, अब यही में कैसो कैसो अपने सबका पार करे के पड़े। जब छठी मैया हमका ज्यादा रुपया पैसा धन दौलत नाई दीही, तो का करी बहिनी? अच्छा ये सासू अम्मा, चला परेशान होए के जरूरत नहीं ना। चला तो देखे ही वही चटकिलिया के छनिया पे बहुत लौकी फरिया है। हमार मना कहत है जाई दुइ ठी तूरी लाई और ना चटकिला से पूछ ले। माही चटकिला से हो सका चटकिलिया दे दिए हमका। सासू अम्मा, यही 100 रुपया में जाब हम थोड़ थोड़ कुल सामान खरीद लेबे। हाँ भाई, जब काव किने जाए, जब ज्यादा रुपया पैसा नहीं ना तो। ठीक है दुलहिन, जौन उचित समझा। बहिनी, महान्ना लौकी, महान्ना लौकी हमरे छपरा फरी बा। देखत हो? जान ला बहिनी, ऐसा लौकी फरी बा, ऐसा लौकी फरी बा कि खुअर गन्हात है बहिनी, खुअर। हाँ, नहीं तो। हम सोचन बहिनी कि जतनी हमरे गाँव के बहिनी टोला के मेहरारून भूखी हैं छठ पूजा, सबके घरे बहिनी हम तूर तूर दू दू चार चार लौकी बहिनी पहुँचवाई देबे। आ जान ला कि बहिनी इतना लौकी फरी नहीं है, और जौन बहिनी अबहीं बतिया गिरी है, बहिनी जौन फूले में लागी है, और जान ला कि बहिनी निकरे चार झउआ लौकी हमरे। का करबे करब बहिनी इतना लौकी? और रोज रोज बहिनी लौकियो ओकियो खात खात जीव कचाई जात है। आ जान ला कि हमरे घरे बहिनी अजीरन होई गवा, अजीरन। एक खातिर बहिनी आज हम कहन कि जौन बहिनी तंची भय हुए, जौन आज दू चार बित्ता के चली बहिनी तूर तूर। और बहिनी ज्यादा अबहीं देखा मोटानी ना है, बच्चे हैं बहिनी कुल। बहिनी इतनी नरम है, इतनी नरम है जैसे रुई। हाँ बहिनी, अपने हम जान ला कि यही बहाना बहिनी कुछ पुण्य कमाई लेबे। जनबे करती यार बार हमेशा हम लूकी लगावत रही त बहिनी हमार कमवा ही है हुए। बहिनी आज हम कौनो लूकी उकी नाई लगावत है, आज हम फुरे कहत है बहिनी। जात है सबके घरे घरे हम लौकी बाँट देबे बहिनी, जने छठी मैया हमरे ऊपर आपन कृपा बरसावे। हे बहिनी, आज हम तोहरे लगे बड़े कामे से आए रहन है, बहुत जरूरी काम रहा। कौन काम रहा बहिनी? बोला। हे बहिनी, कह रहन कि हमका दुई ठी लौकी दे दे तू, तो हमहू सास पतोह आज बहिनी चना के दलिया उलिया बहिनी भिगोए है, ओका अपन बनावे के है। अब बहिनी भात बनाई लेबे अरवा चउरे के, अब बहिनी ये लौकी के सब्जी उब्जी बनाई लेबे, आज खाई लेबे लौकी भात। अब बिहान से तो बहिनी निराहारे रहे के है। अरे तो हमा कवन दुखी होए वाली बात है बहिनी? और देखत हियो हम सबका बटहन किताई तुरत है बहिनी, छठी माई के कृपा से महान्नो लौकी फरी आए हमरे छपरा पे। ए बहिनी, लइ जा तू अपन दुइ ठी ना, तू चार ठो ले जा, लइ जा अपन बनवा खा सब बहिन। अब और कम होए तो और बताऊ, और दइ दियबे। ना आए के तूर लिहू बहिनी हमरे छपरा पर से। चल बहिनी, फरे लाग हर बहिनी चौथे पचई दिन, हर सीजन में बहिनी तैयार रहे लौकी हमार। जितना मर्जी उतना लइ जा अपन तूर के बनवा खा। ए बहिनी, हम लौकिया तो लइ जाबे, मुला बहिनी आज हम पैसा नाय ला है, हमरे आज 1 रुपया नाय न तुमका दिए के ताई बहिनी। 100 रुपया रहा ओके हम दौरा उरा खरीद लेन, ठकुआ बनवा के सारा सामान खरीद लेन बहिनी। जा तू बहिनी, तहार भाई, हम तुमसे पैसा मांगत हई? हम बहिनी सबका वैसे बांटत हई, दान करत हई, दान है आज, पैसा वैसा जरूरत नाई ने। नाई चटकीला बहिनी, हमरे जब पैसा होए तुमका हम लाए के जरूर दियबे। ऐसे पूजा पाठ के सामान बहिनी फ्री में नाई लिया के चाही। बहिनी जनबे करत हूँ, वो सब होत हम खुदे चोरा के तूर ले जाए, कौन जोता से भतार काटी से मांगे का? मुला बहिनी भूखी ऊखी है तब सोचन नाही, जो बहिनी चोरा उबरा अब ठीक नाई ना, खातिर बहिनी मांगत है ये से भतार काटी से। हाल है बहिनी, जेकर मुँह नाई देखे, ओकर दकाव देखे के पड़त बा। हमार उहे हाल है आज भय बा। चला बहिनी, ले ले लौकिया। चली बहिनी, लौकी तो पाई गए ना। अब चली हाली हाली बहिनी बनाई डारी, अब खाहू का जून होई जाए। अब बहिनी ठेकुआ आजे बनावे गया है, खाए पी के अपन जल्दी से सैंत माज के बहिनी फर्श करी कुल। ओकरे बाद बहिनी चली चूल्हा उल्हा सैंत के बहिनी ठेकुआ बनावे के इंतजाम करी। छोटका से तो कौनो भरोसे नाई ना बहिनी। वह बहिनी हमार कुछ हेल्प कराई है, हमका सास पतोह का अकेले कुल करे के बा। अच्छा बनवारी के माई, अब चला शुरू करा जाए। अब पतोहियन का कह दे अपने कि खात पियत की बोलत न जइहें केउ जनी। हाँ, अब जेका लेक होए अपन फर्चा वहीं रखा है, काट के ले लइहें वहीं में से। आ हमरे सबका छुआ छूत ना करिहें बहिनी, हमरे सब फर्चन खाई थे। ये छठी मैया का प्रसाद हुआ, सबहिन पेट भर भर खाई लिया जा। अब आज के बाद खाब ना मिले 36 घंटा और ना पानी मिले। भोर भोर के अरघ दिहे के बाद तोहरे सबका चाह पानी मिले। ओ बूढ़ा, तब बोला हुका नाई चाही? ए नाही हो दुलहिन, नाई बोले के चाही। चुपाई मार के केवल खाब खाई लिया जा सब जनी प्रसाद। अब ले बहिनी, बोला हुका नाई चाही। तो कहो बड़की जीजी, बिना बोले बहिनी कैसे खबो हमरे सब खाई लियबे? और खाते पिए तो हमरे सब पंचायत करी थे, चार बात यहर के, चार बात वहर के। अब कैसे खाना खाई जाए? ना टीवी देखे के बा, ना मोबाइल देखे के बा। अब तो हमरे से खानवे ना मिलाए। हाँ? बहिनी जान ला पूजा पाठ भई गए, कैसे कैसे बहिनी खीर उर बनाए ना बहिनी, पूरी बनाए। अब बहिनी जान ला कि सब जल्दी जल्दी खाई लिया जा हाली हाली। और चला बहिनी ठेकुआ उकुआ छाने के इंतजाम करत जा, पिसान उसान सानत जा सब जनी मिल जुली के। हाँ बहिनी, और हियाँ खाए के बहिनी ई पत्तल उठाए के सब बहिनी धई लिया जाए, ना के ले जाए के घूरे में फेंकी आवत जा। तो कहो बूढ़ा, यही पत्तल में बिहान फिर खाई जाए? ये नाही है दुलहिन, यही पत्तलवा में खाई ना जाए। ई पत्तलवा फर्चा ऐसे धई दीन जात है एक कोने। मतलब कि हमेशा धरे रहे ऐसे घरा में? का के बक्सवा में धई दे ताला वाला मारी के? अरे नाही दुलहिन, बक्सा तू हम अटैची में नाई धई जात है, ऐसे मनई कहूँ बयारा वयारा में खोंच देत है छानी छप्परे में है। हाँ, 2-4 महीना में अपने एक घुन उन खाई लेत है बहिनी, खत्म होई जात है। कहो सासू अम्मा, तब कैसे हमरे सब ही जानब कि अम्मा का उर लिया का है, पानी लिया का है, खिरिया लिया का है, पुड़िया लिया का है, कैसे दिया बा फिर हमरे सब ही? अरे बहिनी, जवन जवन दिए के होए आपन पहले से सब धई देने के लगे, और जवन है बादी में न बोली, जब खाए लगी है बहिनी तब बोलत ना जाओ केहू जनी, पूछे पछोरे के ना ही चाही ना, छठी मैया रिसियाई जई हैं। आपस में केहू ना बोली बतलाऊ बहिनी, खुसुर फुसुर ना करियो काने काने में है। ये मोरी बहिनी रे, अब का होए बड़की जीजी? बहिनी खात की छठी मैया के नाम लेके शांति से बहिनी खाए के चाही, बोले बोले के नाहीं चाही हमा। अच्छा ठीक है सासू अम्मा, सबही खाई लिया जा, हमरे सबही बोला बना। हाँ बहिनी देखती हो, सब जनी इकट्ठे मिलजुल के बहिनी छठ पूजा करा, केतना बहिनी नीक लागत है। और जान ला कि यह चटकिलिया उटकिलिया बहिनी कुल जुल मिला आई गई, जुट गई बहिनी, सबके से खा पानी बनी गए। और जान ला कि बहिनी सबहिन खाए बैठी गए। और जान ला बहिनी बहुत बड़ा परब हुए ई छठी मैया के। अबे और का बूढ़ा केतना नीक लागत है, देखत हो सब बैठ के आपन साथे बनावत ही, साथे खात ही, साथे घाटे पर जात ही, नहात ही, आपन टीका मटीका सेनुर टुकली करत ही। केतना नीक लागत है घटवा पहिया। हमार तो घर आया वहीन के नाय मना कहत, ये मना कहत वही घटवा पे बस जाई। हाँ? का करे चली आवत है चटकीला बहिनी, वही तू का की मड़ई वड़ई धई के रह जाए के चाही। मुला कैसे बतलाबू हुआ चुंगलिया किया कहे? कहे रे दुल्हनिया, सही कहत है। अब उहाँ के रावण करे चटकिलिया अकेले कैसे आखिर खुसुर फुसुर करे, चुगली चपाती लगाए। अब बहिनी फुरे कहत ही ये सबही। और जब तक हम बहिनी यह कूड़ा का बालू, वह कूड़ा, वह कूड़ा का बालू, वह कूड़ा नाई करित, तब तक जान ला बहिनी हमरे पानी नाई हजम होत है। जान ला बहिनी, पूरे चार छह गाँव का खबर हमरे पास रहत है, चाहे जौन होई जाए बहिनी, कैसो खबर हुए, मुला हमरे पास जरूर बहिनी सबके खबर रहत है। हम बहिनी ये कुल करबे करीत है। तो का कहत हो दुलहिन, हमरे सब खाए शुरू करी? सासू अम्मा, तोहरे सबही खाए ला, फिर हमरे सबही खाबे, ना तो पता लगे तोहरे खाती कहूँ मुँह से कुछ निकल गए, वो बहिनी उहे होई जाई बेजा है। अरे बहिनी, बड़की दुलहिन, तंची कंट्रोल कइ लिया का चाही। का करबे करे सासू अम्मा, अब बड़की जिज्जी के कंट्रोल होबे नहीं करते, हमरे खुदे नाई होता, हम दूसरे का कही। तक चाल गाल ना बतलावे, तब तक कवर जान ला कि गटई के नीचे ना उतरत, यही मुँहे मटका रहत है। तो हमरे आंगने में खीरिया तैयार बा, जेवत की बेरी अइहो माइया। हो हमरे आंगने में खीरिया तैयार बा, जेवत की बेरी अइहो माइया। हमरे आंगने में हो, हमरे आंगने में खीरिया तैयार बा, जेवत की बेरी अइहो माइया। खीरिया यो पूड़िया के भोगवा लगइबे। खीरिया यो पूड़िया के भोगवा लगइबे। गंगा जी के नीर मैया तोहके पियइबे। ओ गंगा जी के नीर मैया तोहके पियइबे। हो मैया जल्दी आवा, स्वागत तहार बा, जेवत की बेरी अइहो मैया।